चला, उतर गया है, चलबू? हाँ, चला। हाँ, चला, गाड़ी वाड़ी तो ना आवत ने? नाही। चला। चला, जल्दी चला। अबे रुका रहा है। अरे, तू उठैबू, आई हो, वहीं से पकड़ा। देखा, गाड़ी वाड़ी ना आवे। ना आवत गाड़ी वाड़ी, रख। चला। कहाँ उधर ये भाग गया था वो? साला गजब। बहुत गाड़ी मोटर आवे। तो गाड़ी नहीं आवे। बचाई चला। उधर चल। अरे, अरे, गाड़ी। बच्ची। हाँ? बिनो डोलारो, डोलारो, हमें गरमत बहुत तेज बच्ची रे। अरे का, का? तोर माई कहाँ बा? तोर माई? हर थाने ते। हाँ। तोर माई कहाँ बा, तोर माई? हमार माई वहीं कतौ है। कहाँ? अरे गाय गोबर उठावत है और का? गाय गोबर उठाओ, गोबर उठावत है। अरे वही। हर थाने ते फालतू बोल। जो अपने माई बुला लियो, जो। जो अपने माई बुला लियो। जैसे तोरे माई के अपने माई के। हर देखा सरवा के। अपने माई बुला लियो, हमार बुढ़िया की। हाँ, जो। दे, हाँ, हाँ, जो अपन माई बोला, कह दे, "चला बाबू बुलावत हन।" ये सारे नालायक, नालायक लड़के पैदा भए। का करी, एक आवत बा हमार लड़के, हम मिठाई लिए मस्त, मस्त। माई आई गई। हाँ, आई गई ना, आई गई ना। अरे, अरे। अरे, अरे, बाबू, ये क्या करते हैं? अरे, अरे। का हो रे? ये कैसे सटा जाता हमारे साथ? अरे, आज बहुत खुशी के दिन है बच्ची रे। आज देखा, बहुत कौन खुशी के दिन है? बैठ, पहले बताओ तो, बैठ। आज ने? हाँ। अरे, किधर है रहा बाबू? अरे, तो पगले ओगले है का? अब पुरानिया हो गई। उधर हो। अरे, रहे दे, रहे दे, तू इतना बड़ा जगह तो ही ले लेबे अकेले। ऐसे बैठ, यहाँ बैठ। यही चौड़ल निकला हमार लड़के। हम कहत रहे ने? हाँ। आज बच्ची आए एकर भाई। आवत है? हाँ, कहाँ पर आवत बाबू? फोन करे रहे, तोर भैया, तोर भैया। अच्छा भैया। हाँ। दिल्ली से आवत है, चड्डी उड्डी मंगाया है मैं गंजी उंजी। हाँ, कहे रहे बच्ची रे, हमरे चौड़लका के ले आए बड़का चड्डी। किसन चौड़लका? हमार तो चौड़लका लड़के है। ओ, सीना चौड़ा। हाँ, तोर सीना, सीधे बोलो ना। तोर सीना चौड़ा, तोर शरीर तब जूतो मंगाया कि ना बराते जाए? हर साना है, तो कहाँ पहिरबे तोर? चप्पल बा, तू जूता पहिरे, तो मैं चप्पल पहिरा होता है। हौदी के नाई पैर ले सरो, तो हम कहाँ से जूता देवाई, कहाँ से बनवाई? देवाई नाई पावता है। ना देवाई रे, एक ना देवाई। काहे ई ना कमाते, ई कमाते, कब पैसा कमाते सर? हाँ, अब कमाए हो। हाँ, तो कमाए ना, का करे? बैठे और का? बैठ के खाए सर। और का? ना खाए, धर। भैया कमाते हैं तब कम बा। अरे, कम बा सर, घर चार खर्चा। मुर्गी है और का हो? हाँ, एक, दो, तीन, चार, हाँ। खटी बिछाओ, अच्छी खटी बिछा। बूढ़ा, उठो, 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 तू खटी बिछाओ, का जाते फटाक से लड़की आवत है ना, उन्हन के ध्यान दे। पानी वानी व्यवस्था करे, और ताकि हमार जुतो निकल जात है ना। का करबा, कहा था ओके देवा, सुनते ही ना ये है। का रे? जुतवा और का? हम अपन दे दी क्या? हाँ, दे देते हैं। अगर सारा खौदी नहीं पैर लेबे, कहाँ उठा, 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 अटकाए? उठा। अरे, हो जाए। बिछाओ, जल्दी। पकड़ा बाबू, पकड़ा, पकड़ा। हाँ, खूब बढ़िया से बिछाया, ताकि आवे कहा है, अकेले तैबे करे। हाँ, अकेले कुर्सी लगा दे, ओकर सारे कुर्सी बैठा दी क्या? हाँ। जा दे। कुर्सी में ना है, काटा, ओथा बैठा है। बैठ, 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 बैठ। हम मैं तनी तू गोड़ दबाई दे, हम सोवत रही, तब तक आ जाए लड़की हमार, तब एकर बाद। गोड़ दबाई दी? हाँ, ते दबा, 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 बूढ़ा, बूढ़ा, बूढ़ा दबावा। तीनों गोड़वा हमार दबाई दे। तीनों? हाँ? तीनों कहाँ गोड़वा? देखे ना आयो? अब एखन नटखट में बाटे। आप ये कुछ ले लेने। अरे, दुकान उकान दिखाई चाहे, तब ले तो दिखा दे बस समोसा, चला। चला ना, आवा। खाता है जाना? ये ले ले। हाँ। चला, इधर से ले ले, चला। चला। ए भैया, 20 ठे समोसा पैक कर ले, 20 सही करे। हाँ, 20 ठे, 20 ठे, 20 ठे। 20 ठे हो गया ना? ए भैया, काला खाता हो? इधर चल रे। ऐसे बहुत लखत। जल्दी पैक कराओ। अरे यार, बहुत ज्यादा बार रुक जाता ना है। अरे, पकड़ो भाई, भैया। ए, चिल्ली तू पकड़ा। ओ, हाँ। राजू, राजू। चिल्ली पकड़ा तू। इनका ही कुल करे के चाहे, राजू, तू। अरे यार, जल्दी कहीं भगू, देखा तो निहार आता है सब जने। रुक जा, रुक जा, रुक जा। और अपने दुकान में मनई साइज बैठावा करे, देखा था, हाँ? देखे वाली चीज है, देखिए। अरे भाई, देखे वाली चीज है, तो ऐसे दिखाई जाए। का हो? नहीं भाई। कितना भाई? 20 भैया। 20। 20 पंजे 100? दाम 50, 100 रुपये। ले ठीक। चल ठीक। चलो। रख, रख। अरे उल्टू जादो भाई, अरे। पकड़बू? हाँ, चला। ना दूरी घर आ तोहार। अरे चल तू काहे ने? सोझ में चली कि? अरे साला, यह एकदम। देखा, समोसवा ना फूटे, वहीं ना बाटे। फूटे। तो तोहार बाऊ वाऊ जानत हन कि नाहीं? नाहीं, बाऊ वाऊ ना जानते हैं। तब का हमें ले जाए चलते हैं? मैं तो शादी के लिए ना जाबे। अरे तो बिगड़ही तब? ना बिगड़ही, हम बाटी ना। कौनो जरूरत नाहीं बाटे। अरे तो वहाँ भगा देही तो कहबा उहे। ऐसे कैसे भगा, रखे के हम्मे बा कौन का? चला तो। पहुँचे वाला माई रखबो यहाँ। हाँ, बाबू बाटे और भैया छोटका। उतने मान गोड़ रख लियो जाना। हाँ, रखा गोड़। सब गहरी नींद मारे हन कुछ। बाबू! बाबू! ए बाबू! अरे बाप रे। का रे माई? का रे सैले? अरे भैया, पा लागी। अरे सरहू पा लागे, तोका खातिर समोसा लिया आई। ए, हो भैया। समोसा लिया आई। कमन हो रे, इतना चिल्लाती है, हमरे कानों पाई। ए ब्रो। भैया, भैया। अरे, ले, ले, पा लागी। बस, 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 आशीर्वाद। हट, हट, हट। अरे, तो रखा ही देबा, बहुत दिन बाद आई है। हाँ, तो होइ गए। हाँ, तो ओ धार और ले आइबू? केथा करे? हाँ, पतो ले आई है। धार, पतो ले आई है, नहीं, नहीं। पतो, हम तो सुने कि तै अकेले ही आवत है। हमें कमाल, हमें एको दाईं बताए सारे, शादी करत है हम। हाँ? बताए कहिया थे? अरे, बताओ अब ना, वैसे कह लेबा तू। हाँ, गार्जियन अबे जियत है, नहीं है। अरे सर, इधर आओ। तोर भौजी लिया के मारब एक खे। ए! पहले देख पसंद ओका कैसे मारते रे? ओका कैसे मारते सरऊ? बाबू। ई कंगनी संगनी लागत, एका कहाँ लिया के चला, एका जो छोड़। हाँ, बियाह के हुए। बियाह ना, कोपर करे है। कैसे बियाह के, कोपर ना के। असली बताओ, के दे रहा रे तोका, जो शादी कर रहे हैं? हमें माँ बाप दे रहे हैं, हम एक दे हैं। कौन बाप तोका दे रहे? हम यहाँ रहे। अब वह दूसर का बाप। ना, पहली बात, हम नहीं, हम तो एक पहुँचाई क्या, जो जैसे आए वैसे जो हम ना ले जाए हम। अरे हम भाई मारे लागब, हम कल झर जा। हम अलगे निकालते ना, बात खत्म। आ, देख। बाबू। हाँ? हम तो यहीं से मारा के भगा। जाए, जाए। पतो बढ़िया बाटे, जाए। पतो बढ़िया भाई, तहूँ हाँ, एक ना देखा था, पतो कितना बढ़िया लिया ये। ए बाबू, जा तो भाई, चड्डी उड्डी लिया दे ना, जाना। हाँ, लिया है, तोका खातिर पैंट चड्डी कुल लिया है। लिया है? हाँ। एक अभी ना? तोका खातिर लेकिन एक धोती ई ना रहे, ई ना रहे। थमाओ ना रहा। ए, ले चल रे। ए बाबू, जाए दे ना। भाई, तू इधर आवा। के जाए रे? तू और के? कहा था बढ़िया पतो लिया बाटेन। बढ़िया पतो लिया बा, हाँ, मारब कहे। अच्छा, चल ठीक बाटे, हर ताई पूछ ले, कैसन का है, भौजी इधर आ। भौजी आ। उधर ना मारब, कान बहुत झरियर हो जाए। ए, माई, हट, हट। तू। हट। इधर चल, इधर, इधर। यहाँ पतो हूँ। बाबू, गला, अरे रे, हाथ ना लगा। अरे, हरी आए। गलत ना सामने खड़ा हो, पूछे, जौन पूछे कोई। अरे, पीछे बात काहे खेरे? पूछा हम बाटी नहीं। अरे बाबू, डरात है। डरात ना, हम ही कहत रहे, कितना पढ़े है वो? पीएचडी के है। ये का होत बच्ची? तू नहीं जानवा बाबू, तू तो उधर हरी वरी में पढ़े है, तो ओका सब ना पता हो। ना, ये पीएचडी और एचडी का होते हैं? TB, TB? हाँ, टीबी, टीबी, हाँ, टीबी। हाँ, डॉक्टर ऑफ फिलोसफी जानबे नहीं करता तू। जीवन भर तो टीवी देखू, आज हमरे घर में टीवी यही बनी क्या है? अरे, पढ़ाई के बाटे। का? पढ़ाई। ये पीएचडी की पढ़ाई कहते हैं? हाँ। और ओकरे आगे? ओकरे आगे का? ओकरे आगे और कुछ करे हो? नौकरी करत है। केथा के? हम ना बतावे लाई रहते। अंदर बाहर का काम करते का रे? हाँ, हमार साफ सफाई। झाड़ू लगा। हाँ। सब झाड़ू लगावे वाला हमरे घर में पतो ना रहे। चल निकल, निकल। चल। घर और साफ रहे बाबू, समझा करे। अच्छा चल ठीक है। अरे, और कुछ मम्मी पापा का करते ना रे तोर? का करी का? बिटिया पैदा के बात खत्म। हर धाने से। काम धंधा करत हन, कैसे का जिया खिया कितना बड़ा कर रहे? तोका नाहीं पता, इतना बड़ा बिटिया का देवन काम धंधा ना करत होई। हाँ, तो पूछा। जैसे तू काम धंधा करके हमें इतना बड़ा कियो, वैसे उन्हों माई बाप हम तो जिंदगी भर भट्ठा पे खटे हैं। हाँ, तो उन्हों माई बाप कतो रहरी सारी में खटा होई। ये रहर सार काटे हुए, गेहूं जिन बजड़ा ये कुल। हाँ भाई, एकर जतियो ऐसे बताओ तो बताइए ना, बाबू, फिर नियत। पसंद बा कि नहीं? पसंद, जब कहा पसंद बा ने? हमार छोटका लड़की का झाड़ू पसंद बा? हाँ, झाड़ू लगाओ भाई। ए, चलो घर में चलिए। बैठ जाने तो हाल चाल बताया ना, कैसे भागे जाते। और ठीक ठाक है? हाँ, एकदम ठीक। ए भाई, ये समोसा निकाला। निकाला ठीक है। समोसा खाए। का? काव काव लिया है? समोसा लिया ही। और? कपड़ा ला तो धोती लिया ही। धोती नया लिया है? हाँ, नया। दिखावा तनी से। ना, अबे ना दिखाई। अब हमें पानी वानी पियो बता। पानी पियावत है, रुक जा, पानी लिया बच्ची, कहाँ गए? हाँ, जो पानी लिया, जो पानी लिया। अरे, भाई जी, यही पानी पिया, लिया, मार है, कहाँ पे? हे दुल्हन, तनी अपने बूढ़ा से मिल ले। हाँ, बूढ़ा से मिले, मिल लो। हाँ, हाँ। मिल ले इधर। कहाँ मिल रही? तनी खूब बढ़िया से पूछ लो तू अपने हिसाब से। अरे, हम पूछ लेबे। कैसे, कैसे का हुआ? और पतोहू, मम्मी पापा कैसे हैं तोहार? ठीक ही हैं। का करत हैं? अरे, काम धंधा करत हैं ना, हमें ना पता, हम दूसरे रूम में रहे। दूसरे के? दूसरे रूम में रहे त इन मिल गए, इनके पटा लिए। अच्छा। हाँ। कैसे पसंद आयन तोका? हमें नगद लागत रहे। नगद? और का? अच्छा, यही नाते बियाह कैलू ना? हाँ। कायदे से रहू? ठीक बा। हाँ। नहीं तो झोटा उपार के मारब। ए बाबू। का बा रे? हमरे मेहरारू तनिको टच नाहीं करे के बा। टच ना करे तो समझावत है बच्ची। हाँ, समझात बकायदे से। हमारे बच्ची के संगे सही से रहू। ना तब हम बुलाए फिर इधर चला जाओ। चला तब घरे में चला। हाँ, हाँ, चल। फिर पहले बात ना करे तो चल, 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 सारे। कितना बात करबा राजू? अबे कहाँ से? काव काव बनाई लेत हूँ? बहुत चीज बनाई लेत हूँ। काव माने भुच्चड़ बनाई देत हूँ? हाँ। हाँ, कहियो जनक भुच्चड़ बनाए होबू? तोके बनाई दे पहले मैं भुच्चड़। तो मतलब तो ऐसे भाग काहे का? और का? करे है तो सारे बियाह कइ का है? ई का कहा? एगो मारा फट सब भाई। ई कहा बात है? भाग के आई है। भाग के ना आई भाई। अरे तो उतनी दूर करो, केस में सो तो मारा तुम्हें हम छूट जाए तो। का केस में? उतनी दूर से आवले भागिन का बताई ने? अच्छा, घामे में? हाँ, समझबा, हियाँ, हियाँ। जा तू बनवा ना। का बनाई? बेवकूफ उनका। जा, खाना का थे बनाओ, मारा भी एक हाथ इनके सही हो जाऊ, जा। चल, ए, चल, चल निकल। हम लिया गया था ये। चूल्हा उल्हा, अरे रुक, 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 रुक। जात बाटी चूल्हा उल्हा दिखाई दे। हाँ, हम दिखाई दे, हम ना जानते क्या है? हमारा पैदाइश ही, हम ना जानते। सारा कैसे भुला हाँ, हम जानते चूल्हा काम, चला। हाँ, जा। ओकर मन बहुत ज्यादा बढ़ी बा, का देखा करी बढ़ी? भगाए के लिए आए, शादी के ना तोरे बेटवा है। अरे हमार लड़किया जैसे तू कह रहा वैसे बाबू वो लोग कहे। ऐसा नहीं थे, अब वहीं पानी लिया होता, उन्होंने चले गए उन्होंने घरे में। कहाँ गए? घरे में गए, हमें तो अच्छा थोड़ा पी ली। बूढ़ा लपिए उ सारा अब अरे हम पिए है। हाँ? बेगियो उगी ले गया का? बेगिए उ ले जाए अब हैं। ले गया भाई यार बेटा हुआ। हमार बात सुने। हाँ। जाओ का चूल्हा दिखाई दे, कहते कुछ बनाए है? हाँ, जात है। बनाए है ना रोटी? बनाए थे। जाओ का दे दो ना, दोनों मिला थोड़ा थोड़ा खाई ले। जात है, दे के आई थे। हाँ, जा। देख ले हम, अरे मोरी माई हो। हम ना जानते था सुंदर पतोह, हम तो इसे मजाक के नाते बिगड़त रहे। हम कहे देखी का कहा था हमारे लड़के, हमारे बच्ची ना रहे तो अब की बारी जहीं परदेस कह दे सर तू छोड़ के जाए। तो हम अकेले आपन कहब, पतोहू ई बती, पतोहू ई बती। खूब एकदम मिलजुल के रहा मुझसे हमने। हाँ, बूढ़ी खबर कहते, "तू जा बूढ़ा नैहरे, तो हमें छुट्टी दे दी थी।" हाँ, बोला, "आए, आए कि ना है हमार पतोहिए?"